तोहैं कुल पता बा ना, कैसे कैसे काउ काउ करे के बा? हाँ बाबू, हमका सब पता है। हाँ, तो चला। अच्छा बाबू। हाँ। हमार बियाहवा हो जाए, ओकरे बाद तब का होए? जब तोहार बियाह हो जाए ना, तोहार मेहरारू आए, ओकरे साथे सुहाग रात हम मनाउब। सुहाग रात, सुहाग रात तू मनउबा? अरे सारे, ढेर के भुखवावा जिन, जब बियाह तोर होए, मेहरारू तोर है, तो सुहाग रात नहीं मनउबे, हम थोड़ी मनाउब। ठीक है, चला। देख, बात सुन। हाँ। लड़की पसंद आवे चाहो ना पसंद आवे, तोर बियाह होए चाहो ना होए, लेकिन हमार दुइ जने के जौन पुरनका पेशा है, ओका ना भुलाए के है, ठीक है? बाबू, ओका हम बिल्कुल ना भुलाब, जानते हैं, तोका भुला जाब चले, लेकिन अपन पुराना पेशा हम ना भुलाब। हाँ, पेशा ना भुलाए के है बस। आवा। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो कि दर पे देखुआर आ गए हैं। आवा। का, आइ जात गए तू सभे? नाही, हमार से भूत आई बाटे। ए बिट्टी, बिट्टी जल्दी आओ रे, कुर्सी उर्सी लइयो, पानी उनी निकाल जल्दी। अरे तू फालतू आई परेशान होत हू। कुर्सी फुर्सी जिन मंगावा, हमसे कुर्सी उर्सी ना बैठी और पानी दाना कुछ न लेब हमसे। अच्छा। पानी उनी न पीब। ए पे बैठी, ए पे। हाँ? हम सब कुर्सी पे ना बैठी, हाँ। हम सब सोफा बैठी था। सोफा पे? हाँ। सोफा वही बियाहे में देब तो वहीं बैठा। अरे नाही, मजाक करत बाटे। ऐसे हमसे खड़ा रहित ना ठीक रहते। वैसे का हियाँ अपने दुअरवा खड़े कराए बाटुआ, लाई चला कतौ बहरे, हियाँ में से घुटन महसूस होता, घुटन। अरे इतना खुला एरिया बाटे, आमे के पेड़, नीमी के पेड़, बढ़िया बढ़िया हवा बा, तोहरे घुटन होता। अरे नाही, हाँ। जवन देखुआरी होत ना, दुआरे मोहारे ना होत, आड़े उल्टे होत है, खेते खेतारी में, हमसे खेते खेतारी में लियाई चला। खेते में चलबा? हाँ। तू सब ना समझ ना पावत हू। हाँ। जवन आजकल सब भूसा दावत है ना, हाँ। कुल गर्दा उड़त बा। हाँ। यही नाते हमरे बाबू के हियाँ दम घुटत बा। इनके ले चला पिछुआरे उछुआरे खेते ओते में बढ़िया जगह बैठावा, जहाँ खुले में सांस लें। हमरे बाबू के जौन है ना, दमा के, दम खुश्क के बीमारी बा। हम कहा था एका लगाइ ले ना, अंदर गर्दा उर्दा ना जाए, आराम से सांस ले। बाबू के हमरे जानते दमा के बीमारी बा, मर जाई, अगर ये मर जाई, फिर बियाह न हो पाए। चलो ठीक है, चलो जा। हाँ, चलो, आवा, चला, आवा, चला। आवा। आवा, बैठे यहीं। अब हियाँ ठीक बा ना, शांति सुकून बा? अरे एकदम शांति सुकून बा, जान ला बहुत बढ़िया जगह बाटे। ऐसी बढ़िया जगह ना कत्तौ ना आए रही। आ तहार सांस ओस ना फूलत ना? ना, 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 रिच्चा ना फूलत बाटे। हाँ, नहीं घाम बाटे ज्यादा, नहीं छाँह बाटे ज्यादा। हाँ। एकदम मीडियम में बा, एकदम ठीक बाटे ना? हाँ। चलो ठीक बा, तब बियाह के बातचीत आगे करा। हाँ, तब हमसे बियाहवा करबू? अरे तू बियाह करे आई है कि अपने लड़के के बियाह करे आई है? अरे हमार कहे के मतलब है, अपने बेटौना के तोरे बिटियो से बियाहवा करे के, ओका कहत हई हम। हाँ, तू ही बता, हम यहाँ बैठाए है, बातचीत करे भी तू कहत बाटी। हाँ, तो कहाँ बा तहार बिटिया? अब बिटिया हमार बम्बई बाटे। बम्बई बा? अरे तू गलत जिन समझा, हमार पतोहिया उहीं बम्बई में बाटे ने, तो हमार बिटिया उहीं रहि के ब्यूटी पार्लर सीखत बाटे। अरे नाही, हम गलत ना समझत ही। अरे कहत रहे ना, अगर तहार बिटिया हियाँ रहते, हमार बेटौनो आए रहा, दुन्नू मिले आपस में मिल लेतन और जाए कोपचे में बतलाई लेतन। अरे हम कहत है कुल लेन देन वाली बातचीत कइला, जब तोहका सभे की कुल फिक्स हो जात, लड़की हम बोलाई देब, देख लेत जाया। देखा बताई बात साफ, हाँ। हमार बेटो मोटरसाइकिल ना चलाई पोते, ई नाते ई साइकिल ले। हाँ तो ठीक, हम साइकिल दे देबै। और सुन ला, हाँ। हम पाँच जवन है ने, तीन दाई फेल ही। हाँ, और स्कूल जवन है ना, एक दिन ना जाई। अरे कमात हतउ ना? नाही, कमाई त नाही। तब का तू करत है, हर जोतत है? नाही, हम खाली लौंडिया छेड़ी थे। अरे ये तो सारे पूरा सही सही बोले जरूरी बाटे सबके समनवा। अब बाबू देखा, झूठ ना बोले के चाही। अगर झूठ बोलब, कल के इनके बिटिया के साथे कुछ गलत होए, तो जानता हम कैसे के जौन है जेल में बंद कराई देही। ई नाते फाइनल बात रहे बहिनी। हाँ। हाँ। लेकिन जौन तू फोटोइये भेजे रहो, ओमे देखे रहे तोरे बिटियो के नाक चुअत रही। अरे, उ जौन हम फोटोइये भेजे रहे ना, उ बहुत बचपन के फोटो रहा, तब ओकर नाक चुअत रहा है। अच्छा, हम सोचे इतनी बड़ी होई के बाटे, के जान अबे नकिया चुई जात है भल्ल भल्ल। अरे भैया, जेकरे सल्टी पकड़े त नकिया ना चुए। अरे रचका अपन हथवा ओहरई करे रहा, एकदम सटाए आवत बाटे, छुआ देत है। अरे। अपनो जानता हूँ तू ना, बचपन के फोटो भेज के ना एक बार फिर से बियाह कइले। अपने बेटवा के समझाई दे। बेटवा हमार सही बोलत है, झूठ नाहीं बोलत। रुका देखी तोर छोटकी बिटिया के संग ये ना चुअत। अरे। हमसे फालतू ना बकचोदाई जिन बतिया, ठीक है? लड़की देखे आए, लड़की देख के अपने घरे दुआरे। अरे जब लड़की ने आए बाटे तो लड़की के माई और लड़की के बहनिन के देखब का पूरा गाँव वाले के देखब? हाँ, तो देखे चाहता है, देख ला ना, नाहीं तोरे अगवाई बैठ जाई, तब अच्छे से देख ला। तोहार छोटकी बिटिया अब बहुत ढेर के टिपिर टिपिर बोलत बाटे। अगर ऐसे बड़की बोले ना, जान ला बहुत गड़बड़ हो जाए। अरे बड़की हमार ने एकदम गवारासी है, उ कुछ ना बोला, तू सौ बात बोलबा ना। हम तो कहब जानते हैं, हाँ। अब बियाह करा जे, नाहीं बाद में पछताबा। का हम पछताब सारे? मार अंदर तू खाबा, तू पछताबा। अब देखत है इनकर जौन बिटिया छोटकी बा, यही को वो परी होए बड़की ने। बहुत लड़ाकू लागत बा। हाँ, तो बहिन हमार है का इनका पड़े घेचाहू के? हम घेचाहू वही घेचाहू, हम तोहार जीजा बनब जीजा। सकलिए इसलिए आ कुकुरे से। फालतू बात जिन कर, हियाँ रिश्ता वाली बात हो, तू सुबह पहले झगड़ा कर लिया तहत गया। हाँ, तो इनहु फालतू बात करते हैं ना, इनहु को रोका। तो शांति से बैठ। बेटवा हो। हाँ। तोरे मुत्ती नहीं लिया बाटे। हाँ बाबू यार, तू याद करा दी है। जा, जा, मूत ले, जा, जा, जा। अरे, हम ई कहत बाटी, जब उनकरे मुतवास लागे, खुदे जाए के मूत लेही ना, तू का करे कहत हा? अरे, तू बात ना समझत बाटू। हमार बेटवा ना भले पड़वास होई बाटे ने, लेकिन अबे एकर दिमाग लड़किया कहे लजात है बहुत। जा बेटवा, जा, जा मूत ले, जा। हमका कब मूते के बा, कब हगे के बा, कब खाए के बा, कब सोए के बा, कुल हमार बाबू याद करावत हैं। ठीक बाटे, जा मूत लियो। बेटवा, जा, जा, हम मूत क्या होता यहाँ? जा भाई, पांटो है, मूत दे भाई यार, ही बेइज्जती करा दिया, जा। ऐसे सुहाग रात के दिन अपने जही बाबू से पूछे, "बाबू, हम काउ करी जाए के?" अरे, ओका तो हम बताइन देबे काउ काउ करे के बाटे। हे, उ संस्कार है। तू सब अपने मन के घूमत हू, तनी सीख ले, देखत ना बड़ा खोई के, लेकिन तब वो अपने बाबू से पूछ के हर काम करत है। हाँ, तो हमका संस्कार जिन सिखावा, ठीक बाटे? बकलेल तो हइये यहू है। देखा, गाड़ी वाली बात तो होइ गई। हाँ। अब बतावा, कैश कितना देबू? कैश? अरे, तू पहले बतावा, कितना लेबे? 5 रुपये के दुइ कैश मिलत है, उहे दे देबे, एक तू खा ली, एक अपने बेटवा खियाई दे। अरे, गुटखा के बात नाहीं करत बाटी, हम नोट के बात करत बाटी, नोट के। चला ठीक है, बतिया जा, हम आवत है पानी पी के। अरे, तू टेंशन जिन ला, तू जितना कहबा ना, ओसे 4000 हम ज्यादा ही देबई। वही 1,51,000 कहत बाटी, 1,55,000 दे दिहू। चला ठीक है, अपने मालिक से बात करबई, अगर हम यहाँ जइहें तो ठीक बाटई। अरे, का मालिक से बात करबू, हाँ? हमार बेटवा हीरा है, हीरा। अरे, हम कहते दहेजवा थोड़ से कम ला, बाकी हम अपने बिटिया के पूरा सामान दे देब, तोहार घर भर जाए, घर। अरे, दहेज तो कम कहीं दिन बाटी, मोटरसाइकिल नाहीं मांगत है, साइकिल मांगत है। अरे, उतना तो रुपयो ही मांग लेता है। समझ जात बाटू कैसे, कैसे। अरे, का हम पागल ही? नाही, देखे में लागत बाटू, लेकिन दिमाग से तू पागल नाहीं बाटू, बहुत चालाक बाटू तू। चला ठीक बाटे, मैं अपने मालिक से बात करबी, एकरे बाद आगे बातचीत होए। ई लागे मालिक के लगे मिस कॉल मार दे। मिस कॉल मार देई? हाँ। दा अपन फोनवा। अरे अपने से मार दे। हमरे में बैलेंस नाहीं बाटे। मोबाइल हम घरे भुलाई के बाटी। चला ठीक बाटे, तब बाद में बात कर लेबई हम। हाँ। हाँ, तब और बतावा। सुना। हाँ। हम कहत ही, जैसे देखुआरी खेते में होत बाटे ने, हाँ। वैसे जब बारात आए ना, बारात जंगले में बैठवाऊ, ठीक है? जंगले के बतिये छोड़ा, हम तो सोचत हई नदी में बैठाई देई। नदी में? और का? अरे, नदी में बैठाई देबू, सब बुड़ बुड़ के मर जइहीं। अरे, ऐसे कैसे बुड़ के मर जइहीं? हम व्यवस्था लगाई देब, पन्नी फैलवाई देब, पन्नी। पन्नी? और का? तो का पन्नी में आदमी खड़ा है, डूबी ही ने? आ जंगल में शेर ओर आई के मारे ने? अरे, तो जौन कुल बरतिये रही ने, पिए पाए टाइट रही, शेरे ओर पकड़ नचावे लगही। चला ठीक, जैसे तार फरमाइश रहे वैसे ही करबई। और मिठाई में का बने जानत बाटू? हाँ। कटहरे के मिठाई, हाँ। खीरे के मिठाई, अमरूदे के मिठाई। ठीक बाटे, और कोहड़ौरी के भुजिया बनवाए देबे। हाँ, छेना ओना ना बने। हाँ, ठीक है। छेना पेना केहू खाते ना है। अरे, वैसे पेटो पिराए लागत है। हाँ। चला, हमार तोहार कुल बात एकदम फाइनल होइ गयो बाटे। हाँ। बस ये हमार लड़की देख लिए, पसंद कर लिए, वो जौन हे रोकड़वा मांगे है ना, ये हम थोड़ से कमी कर दीबे, जान ला रिश्ता पक्का। अरे जान ला, 150 कमाई दे दी हो। चला ठीक है। ठीक है। हाँ। हाँ बाबू, हम पूरा लूट ले बाटी, हम लेके चलत ही माल, और गत्ते से तू बहकाई नहीं करा। हाँ। अरे हे नदी गाड़ी, मतलब तू, हाँ, हाँ, भैया, तू आ रहा देखुआरी करे, ताए हमार घर लूट फूक लिया, नदी गाड़ी, तोरा सारा गलती लूटू, हमरे रहत पे कैसे भाग ले? माई रे, जल्दी आओ, बुढ़वा के छोड़ के जल्दी आओ। ये हम कुछ चुराए ना ये। भगवती लूटू, ई का हुआ है? पूरा बस्ता के सामान हमार ले आए में। कहो भैया, तू हियाँ चोरी करे आई है, बियाह कराई? हम कुछ चुराए ना, ये कबाड़ है। हाँ, दिखाओ खोल के। कहाँ तू हमारे हियाँ कबाड़ पाई गया? अरे, हम कहे तोरे घर में परा रहा यार वार ने, फालतू छितरा ना, हम कहे घर द्वार साफ कर देबे, का लागत रहा? पूरा एक एक सामान है, जेमे देख झलकत बाटे। अब पता चला है तब एकर बाप भेजे से कि जा बेटवा पेशाब कई के आवा, पेशाब करे के बहाना तू हमार घर लूटत बाटा। बात समझा करा, तोरे घर में कचड़ा यहाँ बाहर पड़ा रहा, घर निक नाहीं लगत रहा, वो हम कहे साफ के घूरे में बहाई देई। अच्छा, आज हम तोहई बात समझौबे नदी गाड़ू, ई केस ना हम पूरा हाई कोर्ट तक ले जब। भगवती लूटो आ रहे, देखुआरी करे तैन हमार घरे साफ कैले है। तो का सगना विश्वास हो, देख ले। हाँ, दिखाओ। देख ले जा, कुल कबाड़े बा, देखत जा। मतलब घर एक सोना चांदी अब कबाड़ हो चुका का बाटई। अरे मोरी माई रे माई, का हो भैया, तू कैसे? अच्छा, एकर मतलब हम बेटी के तलवा तू तोड़ दिहा? एक काम करा, हमका जाए दे, दहेज जिन दिउ, हम तो तोरे बेटिया से बियाह कर लेब। बेटी, एका पकड़ तई, एका ले चली हम तुरंते थाना में। माई, इही लागे ले चला एका थाना में, और एका उमर कैद के सजा देवावा। तू एका सामानवा ले चला, देखावे के पड़े ना वह सबूतवा। नदीगाड़े, एका ले चल, जैसे तई घरे में से लेके निकरा वैसे ले चल। हम ना लेके जाब, अगर हम लेके जाब तो लेके भाग लेब। हाँ, ले चल तई, हम तोका बता। और खुरपिया ले आओ तो, ले आओ, इनकर नाखून काटी हम धई के। नदीगाड़ू, लेता कि नहीं? ले उठावा, उठावा, कहा नहीं? उठावा, ले चला। कहाँ चला एक बार? थाना पे। हमरे घरे चला ना। तोरे घरे का करे जाई? इनकरे माई के बियाह करे चले हो इनकरे घरे। हम कहत ही दहेज समझ के हमका माफ कर दे जा। ऐसे ना माफ करब बच्चू, तहार बाप जितना दहेज मांगे हम उतना हम आई के का करे, तू हमरे घरे में चोरी करत है? हे जौन तोहार छोटकी बिटिया ना आइबे, हाँ। एकर बियाह अपने छोटके भइयो ला करवा देब। तू बियाह करवाउबे, बियाह करवाउबे, हम मार अरे नदीगाड़े, अब तो हमरे बहिनी के बियाह तोसे कतइये ना है भगवती लुटू। अब चोरे से हमार बहिन बियाह करे, बताओ, इसकी तैयारी करके। बकवास ना करे, एका उठा मुड़े धर। एका ले पकड़ मुड़े धर। हाँ। कहाँ चला बा? चला हम लिया चल। हम लिया चलते तोरे घरे, तोहर खातिरदारी करबे, चला आवा। चला तोहर आज ना चर्बी हम निकलवाई देई थे। हमका कहाँ लिया चलत हू? एसी वाले घरे में? एसी वाले ना आए, तोहका चप्पले वाले घरे में लिया चलत बाटी। वहीं ने तोरे गाड़ी फटका पड़े तब तोहरा औकात समझ में आए। बाबू कहाँ गए हमारा? मेरे बाबू के बुलावा, हमरे बाबू के बिना दिल नहीं लागत बा। बाबू तोहार पतनवा भूत एस भाग गएन। बाबू। बाबू, बाबू करा यहीं, चला वहीं। ए बाबू। आवा। बाबू कहाँ बाटा? चल जल्दी। ई तो तू थाना में लिया चले आ पुलिस के लगे। हम तो सोची ससुरारी में आई है, हमार अच्छे से खातिरदारी हो, एसी घरे में बैठे। ए, ए, का बात है? हम कहत बाटे, हियां से बढ़िया तहार खातिरदारी के करी, उतना हम ना कई पौती जितना साहेब करिहैं डंडा में तेल लगाई के। कहो साहेब। अब फालतू बकवास ना करा, अच्छा मार बताओ बात का है? साहेब, बात यह है कि ए और इनकर बाप आ रहे ना हमरे हियां देखुआरी करे बदे। इनकर बाप हमसे बातचीत करत है, ये हमार घर साफ करत रहे हैं। घर साफ करत रहे? ये तो अच्छी बात है, ये कम से कम तहार दुआर मोहर साफ कर दिए ना। अरे ओस ना साफ करत रहे, चोरी करत रहे, देखत ना या पूरा हमार गहना गुरिया बोरा में भर ले हैं, तो हमार बिटिया पानी पिए आई रही साहेब ना। ये बतावा, चुप रहो। दिन करत रहे, रात करत रहे? दिना में साहेब, दिना में। साला कौन चोर है जो दिन में चोरी करत है? जस्ट अबहीं के। जस्ट अबहीं के? हाँ साहेब, 1 घंटा होत बाटे। अबे नया नया सीखत है का? साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अबे नया नया सीखत है का? साहब, तोहार कमीशन मिल जाए, हमको जाए दे। कमीशन? साले नहीं तो घूसखोर दरोगा समझे। साले नहीं तो कभाऊ चोरी करा करा ना, रात करा करा। साहब, अब जो है ना, आगे से तोरे हिसाब से करा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। बतिया कहत गए का? अरे नहीं, नहीं, हम यही पूछत बाटी, का करे तोहरे यहाँ आए रहन? बता दिए साहब, देखुआरी बातचीत करे आए रहन बाप पूत। बाप पूत? हाँ। इनका बाप कहाँ गए? बाप इनकर भाग गए, जब इनका पकड़े मारे पीटे लागे ना, बाप गायब हो गयो। बाप गायब हो गया? हाँ। ई बात है। और का साहेब? काव काव चोरायन है, कितना कितना चोरायन है? साहेब, सबूत लेके आई है तोहरे सामने, अब तू खुद ही देख ले। अभी बतावा, हमार जिंदगी भर के कमाई, हमार मनसेधू परदेस बाटे। साहेब हो, हम जाते, तुझसे अपन बातचीत कर ले। अरे रुक बे, एक बात कही। हाँ। वैसे अगर एका जेल में फंसा देबू ना, तो तोहरे घाटा होए। काहे हमार घाटा होए? तोहरे बिटिया के दामाद बने वाला रहा। हाँ। अब यहाँ आके जेल में सड़े। अरे तो हम चोर से बियाह करब अपने बिटिया के? साहेब। दहेजवा देबे कर तू। साहेब, इनके बिटिया के दामाद ना आए, इनकर दामाद बने वाला है। अरे तो ससुर नाती छोटी मोटी मिस्टेक हो जात है, दिमाग में लोड ज्यादा बाटा है। लोड ज्यादा ना, कुल बात है, बैठ के सोवत है, लोड ज्यादा बा। इनका देखा ससुर नाती सोवत बाटी, दिन रात काम करत बाटी चौबीसों घंटा। अगर तू दिन रात काम करत होता ना, ई थाना गन्हात ना, बाहर झाड़ू तो ना मारे यहाँ। अरे तो जवन सफाई कर्मी आवत है ना, उनका नानी मर गई, वहीं चला के बाटेन। साहेब हो, हाँ। इनकरे ऊपर ना हम मनमानी केस करवइया है। ई का होत है? अरे उहे मनमानी का होत हुए केस हम करवइया बाटी। अरे मनमानी ना है, मानहानि। हाँ साहेब, उहे, उहे। कहाँ से हमरे घर में चोरी करत पकड़ा गवा बाटे ले? तोहरे यहाँ जितना मेहरारू रहत ना, कुछ पता ना रहते। कहीं हे धारा लगवा देब, हे धारा लगवा देब। जब पूछे ले, कहीं साहेब हमें नहीं पता अब बा। साहेब तू पढ़ लिख के बैठा है तो ओके बताए सकत है ना? ये साहेब, हाँ। अभी बतावा आगे का होए? आगे का है? 50,000 रुपये निकारा। चला निकारा दे। तू निकारा। अरे हम का करे निकारी पैसा? का करे निकारी? और का? ए, चोर पकड़ के लेके आई बाटू थाना में, अगर तोहे एका सजा देवावे के बाटे, पैसे निकारे के पड़ी। अरे तो भैया चोरी ये करे हैं, तू इनकरे नाम से रपट लिखबा कि उल्टा हमका धमकी देबा? अरे तो रपटिया तू लिखवावत बाटू ना, यही नाते तू पैसे देबू। तो हम सबूत लेके आई है ना, कौन पैसा लेबा? अरे दरोगा सबूत फबूत नाहीं देखते, पैसे देखत हैं। घुसखोर होथन दरोगा, एका नाहीं जनतू? हाँ बिटिया, बात तो सही कहत बाटू। तोहार बिटिया बहुत समझदार बाटे, एकरे गटई में के निकाल के दे दे हमरे जेब में। एकरे गटई में के निकाल के दे दे। सरकारों से पैसा लें, जनता से पैसा लें। हाँ, दे और कबे चोरों से ले पैसा। देखा साहब, हम पैसा ना दे पाउब। अगर हमरे पास पैसा होत तो हम का करे, चोरी न करे। हाँ, तो जौन है चोरी करे, हाँ। अरे, हे, तोहार बाप कमाई के हे बाटे। अरे, एक काम सरकारी खजाना में जमा कर दे भाई। बिट्टी, तै टेंशन जिन ले, तै अपन सामान पकड़, और यही साहेब के सामने हम चोरवा के देखा कैसे मारत है। ए, ए, कानून के हाथ में जिन ला, ए, कानून के हाथ में जिन ला, बहुत बुरा हो जाए। जब लाई के आई है मुजरिम तू ना, ओका सजा देत बाटा तो हमका देवे के पड़ी। ठीक है, ठीक है। चपरासी तो ढेर ओवर एक्टिंग ना करा। का कहत हो? कहते हम सजा दे, तू देबा। तू कानून हो, तू पुलिस हो, तू वर्दी पहने हो, तू सजा देबू? जवन सजा देबे, हम देबे। हाँ, तो हमार रपट लिखा मनमानी वाला ना। अरे पागल औरत, मनमानी नहीं, मानहानि के। दिमाग नहीं है। हाँ साहेब, उहे जवन होत है। हाँ, तो हमार बात सुन ला, जब तक पैसा ना देबू, तब तक एका सजा ना मिले। अब भाई चलत बाटी एका ना, चाय, बिस्कुट, नमकीन, काजू, छुआरा, मुनक्का मंगाई के बढ़िया ठुसवाउब एका, बहुत सेवा पानी करब। साहेब। हाँ। हक गांड ना धोतो का? अरे तो पानी चुक थाना में। भाई कहे का गन्हात है। साहेब हो, हाँ। तू ऐसे ना मानबा, तू हमका कमजोर समझत बाटा। अब हम चलत हई ना, तोहरे नाम से रपट सुल्तानपुर में लिखवाउब कि गए हैं हम रिपोर्ट लिखवावे। साहेब जवन आए हमार मनमानी वाला केस ना लिखत रहे ना, हमसे उल्टा मेरी पैसा मांगत रहे ना। चाहो तू सुल्तानपुर जा, चाहो दिल्ली जा, चाहो लखनऊ, तहार से एक केस ना कत्तौ न लिखा जाए जब तक हम न साइन करब। हम देख लेइत है तोहार साइन और तू, तोहका ना उखाड़ के फेंक देना, कहत कहत रहा, बिटिया झोला उठावा अपन। अरे, का धरे जा। ए, नदीगाड़ू, हथवा तोड़ के ना गोड़वा में दे देब, ठीक बाटे, कि जब तीन पाँच करबा हमसे। बिट्टी उठाओ ते। अबे एकर जांच होए, एमे चेक करे के पड़े, काउ काउ बा, काउ काउ नाहीं बा। अरे तू रहा चेक करे, जब हमार केस ये नहीं लिखबत का करबा चेक करके, इनका तो हम देख लेबे, इनका अरे, हम देख लेबे। अब कानून का हाथ में ला, पुलिस सामने तू मारत बाटू, तोहे सजा हो जाऊ फांसी के। तोर हम ले ले तोहका। अरे हम्मे का करे लेबू, हैं? अपने दामाद के लिए आज बढ़िया से। हला अपन लाठी से मारा। चल माई। थाना वाना के डराते नहीं हिन, जौन मेहरारू हिन। साहेब, अब जानते हैं, काजू बादाम बढ़िया से मंगावा और 1 लीटर दूध, जानते हैं, हाँ। फर्स्ट क्लास खाई पी, ओकरा तब बात होई हमार तोहार। उठ। हाँ। उठ। उठ जाई। उठ कुर्सी पर से। हाँ। साले नहीं तो दरोगा की कुर्सी पे जाके बैठे हैं। अब बताओ। साहेब, वही ना काजू बादाम, हाँ। छुहारा, गरी, मुनक्का, 1 लीटर बढ़िया गर्मा गर्म दूध और सेब, संतरा, अंगूर, ई सब मंगावा, खाई पी तब बात होई। और कुछ तो नहीं? इतने में हो जाए। इतने में हो जाए? हाँ। कसम से मैं जूता निकाल ना, मुँहे मारब कहियो जूता। चल पैसे निकाल सारे नहीं तो। साहेब, तू समझता ना है, नौलखा वाला हार लूटे है, जानते हैं? हाँ, तो जवन लूटे, दे देब। जवन लूटे रहा, लेके चली गई। अरे, तो हरवा जेबवा में बा, तू समझता ना, चोर है, जानते हैं? चोर एक सरदार है, हमरे अंदर इतना गुण बने, पूछा जिन। एक बार जानते हैं, गए रहे बम्बई, बम्बई में चोरी किहे रहे हीरे के, जब जहाज से आवे लगे एयरपोर्ट पे ना, जहाजी वाले कुल इतने बड़ा बड़ा पता न का करिया करिया लगावत रहन, जैसे टूटा टूटा चेक करत रहन ना, हम हिरवा सारे के लील ले मुहना में, हाँ। ओकरे बाद वो सब पकड़े न पाएन, अच्छा। फिर हम चला आए घरे हग दे, हाँ। ओका धोए के ले ले। अरे बाप रे बाप। तो बहुत बड़ा चोर है। बहुत बड़का चोर है तई। हाँ साहेब। ठीक बा, तोहर सेवा पानी करे के पर, लेकिन हाँ, हाँ। याद रहे, नौलखा हार। साहेब, हार जो है ना, तो ओका पूरा पार दे दे, बस तू हमका जानते हैं, आसपास तोहरे इलाका में जितना चोरी होए, ओमन हमका फंसाई न दिहे। अरे, तोहे कब्बो न फंसाई दे, बस तू साहेब के जेबा बढ़िया से गरम किहे रहा बस। अरे, तोहार जेबा एकदम ना आग बार के एकदम जराई दे। हाँ। हाँ। मतलब नोटे के गड्डी से ना? अरे, फुल एकदम तू यार, हल्के में तू लेता हमका साहेब। Please, please. हाँ साहेब, यही कहत रही है, यही। हाँ, तू बैठा, हम तोहे भी ना काजू बादाम और 1 लीटर दूध लेके आवत ही। और सुना, हाँ। दारू। दारू? हाँ। दूध में दारू मिलाई पीबे? नहीं। हाँ। खाना खाए के बाद और खाना खाए के पहले और एक बार दोपहरे, तीन दाई हमार जानते हैं, हाँ। दारू के खुराक है। ये बतावा, हाँ। ये कौन रहे, देसी, भट्ठा, अंग्रेजी? दारू जानते कौन रहे? हाँ। बिस्की। बिस्की? बिस्की जानता, वोडका? वोडका जानता ही। हाँ, बिस्की रहे, वोडका रहे, और ओकरे बाद जानता सिगरेट रहे। सिगरेट? हाँ। सिगरेट ना, ये बीड़ी है। बीड़ी ना पीत। हाँ, तो सरसों के डंडा से काम चला ली है। नहीं साहेब। हाँ, तो सिगरेट पिए थाना मना बाटे, काहे को ऊपर वाली मड़ई बर जाए। साहेब, समझा करा। ठीक बाटे, व्यवस्था करे के पड़े। जवन इतना कुल पैसवा दे, जौन हरवा हरवा बेचबा ना, बेच के जानता ही थाना पक्का करवा दी है। बेचब ना। हाँ। ओके ले जाके अपने ना मेहरारू के पहिने। हाँ, ठीक बा। और साहेब सुनो, जानते हैं, हाँ। आ जल्दी ना बैंक लूटे वाला ही। बैंक? हाँ। बैंक में सारे बहुत रुपये रहते, नोटे के नोटे भरी रहते पेटी पेटी। हाँ। तो दुइ पेटी रहे। अब तू जानते हैं खाली ने, अब व्यवस्था के है, जब हम लूटे जाई ने, तू ही पहुँचा पहले। अरे तू रिच्चो टेंशन जिन ला। हाँ। जैसे हम पहुँचब ना, वैसे तू लूटू, तोहे भगा दी भाई। हाँ। ठीक बा। तू जा, तू व्यवस्था कर, हम बाटी हम चौचक। ठीक है। हाँ। देखा केउ आवन पाया। अरे तब तक हम पुलिस बना रहब ना। ठीक। जा। हाँ, जा।